स्कॉर्पियो ना सही है। रोजे घरवा में फोरेलू कपार रनिया, एही बिना नथिया गढ़वले उधार धनिया। का बतिया भइ यार? बतिया ये भइ कि जौन आटे हमसे साइन कराए, तू चकबंदी में हमारा चेक उठवा के दूसरे के देवइया है। अम्मी हमरे जौन काम दे देंगे ना, कहा जिन कुछ, इतना हाथ गंधात बा हमार। मनई का बिटिया है बा, आराम करी, बैठवाई है का, तो काम में काम अढ़ाए रही हैं। ई पता ना केकर फोनो आई जात बा। हेलो। हेलो। हाँ गुन्नू पापा। का करती है? ऊ बताई ना। हाँ। पापा हमरा स्कॉर्पियो निकलवाए बाटेन, तो उहे तनिक साफ सफाई करत ही। का बात करती है? स्कॉर्पियो निकलवाए? कब निकलवाए? कल उहे निकलवाए ने पापा, समूह की। अच्छा, हाँ। कितने की पड़ी? ज्यादा महंगी ना बा, 20-22 लाख के पड़ी बा शायद। अच्छा। हमके तनिक साफ सफाई कर दी, पूजा पाठ होइ जाए एकर। हाँ। हाँ। चला ठीक है, जौन आटे हमहू आवत ही आए। का कह्या? अरे आवत ही, अब मिठाइया उठाइया ना खाबे। अरे कोनो जरूरी ना बा आवत कि हम लेहे उबे ना। अरे देखा भाई, ससुरारी में नई स्कॉर्पियो आया है, अगर हम जौन आ दामाद होई के अगर ओपा हम बैठ के चलाउब ना तो फिर ठीक पड़े ना, ना। उ तो बात सही कहत बाटे, मगर ना अबे कोनो जरूरी ना बाटे, अबे कुछ दिन पापा हरे चलाए ओलाए ले, तो आवत जा तू कबो चलाए ले। हाँ। चला ठीक है। हाँ। हे भगवान, अबहीं अगर आइ गए होतन त बवाल होइ जात। भले ना आयन, मना कइ दीन हम। पानी और मुँह चला। स्कॉर्पियो ना सही है। यह या तो है स्कॉर्पियो, पड़ीवा। अरे, तू कब में हियाँ आइ गया है? हम यहीं आइ रहे, तोहका लियाइ जाए आए ही, समझू कि नाय? ई तो बैठा रहे घर, त पता चली है ये नाय नहीं है। पाही पे गए हैं, हम कहे लाओ फोन लगाए के पता करी। जैसे लंबी लंबी फेंकत रहू है, आइयो फेंकत यह तू। अरे, हम कहे कि तनी के पड़िवा नहवाए दे। अरे देखो, ना लोकाई दे, चली जाबू हमोर। नहीं, माँ पड़िवन सीधी बाटे, लोकाई है ना। अरे भाई, सीधी था ये, हाँ भाई, तोरे पापा की स्कॉर्पियो आ ना, उसे मान के चला, स्पीड तगड़ी होए एक है। ज्यादा ना बोली बोला ना, ठीक बा? एक दिन निकलवा लेंगे मेरे पापा स्कॉर्पियो। अरे चला, जौन दिन निकलवा लेंगे, वो दिन आप मूछ मुड़वा देबे, समझो कि ना? वह निहा दिया कटी चवन्नी ना आई बा जेबी में। चला, तैयार हो, चला। कहाँ? अरे घरे, और कहाँ? अबे तो हम जवइया ना रहे दो चार दिन। दो चार उचार दिन ना, तुरंत चला, ऐसन तैयारो जिन हुआ, चला। अपने माई क तो बताइ दी कि रहा दी बताओ कौन हो का? अरे माई दादा के बाद में बताओ, फोन के जमाना है, फोन के बता दो, कह दो इमरजेंसी रही, चला आए हम। चला फिर ठीक बा। अरे यार भाई, काहे टेंशन ले है यार तू? अरे तोहार कमवा होए बस। अरे छोटनवा के जमीनिया तोहका देवाए देब, अगर ना देवाए पाए ना तो कल्लू प्रधान नहीं यार हम। अरे करिया हम बेशक के ही, लेकिन काम जान ला एक नंबर का करी थे। हाँ, चला ठीक है, ठीक है, रखा। अरे तनी आराम से करहिया खड़कावा, ना फूट जे करहिया। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, का हो छोटन, का हाल है? बढ़िया है प्रधान जी, आपके दुआ से। वो कहते प्रधान जी, का हो? आप हमका केथा बिना बुलाए नहीं। अच्छा यार, काम है कि पहले पानी पियत बताई। पानी पिया, काम धाम तो होत रहे यार ऐसे। प्रधान जी। हाँ। इस बार फिर पीछे आवत है। अब देखा भैया, मीठा सीठा खवाए न रहब त यार, कैसे हमका जनब्या? नहीं, बात तो सही कि कहा। कल्लू प्रधान खिया करे, हमारे ऐसा सेवा करन कि जान ले भाई साहब, मेवा मेवा मिलता है। हाँ प्रधान जी। हैं? कहा तही? तो हाँ यार, किसान सम्मान निधि वाला पैसवा नाहीं आवत है ना? नहीं प्रधान जी, बहुत दौड़े भागे, कुल जौन आटे ऑनलाइन करावत बीतत रहन, अबे तक अउबे ना है भाई। हाँ। हाँ। चला ठीक है, एक काम करा। का प्रधान जी? तू यही कइ दा साइन, तोहार जौन आ ना, ई चालू कराइ दी हम किसान सम्मान निधि वाला। सही सही आवे लागे पैसा प्रधान जी? हाँ यार, सलिया में जौन है लेत्या नहीं 6000 रुपया हो। का हो? हाँ। कितना जमीन है तोहरे? 5-7 बीघा। 7 बीघा। चला, कौनो बात नाहीं ना, अगर अकेल तोहरे नाम होए सब तो तोहर का अकेले मिले। अगर हिमसे जौन आ थोड़ थाड़, जैसे मान लिया मेहरारू को वरासत करे होबे ना, तो उहू क डाय देबे तो उहू क मिले। प्रधान जी। हाँ। हमरे घर में छह मनई का, जैसे छवो को वरासत कइ दी तो? तो छवो जने पइहैं यार। अब तो ठीक है प्रधान जी, सबका वरासत कराए के हम आपका लायक कागजवा दे देब, ऑनलाइन कराए देंगे हमारे। देखा, हम तो कहत है बहुत लालच में ना पड़े, पहले तोहार वाला होइ जाए, बाकी सबको होए। चला ठीक है प्रधान जी, होए तो जाए ना। अरे बिल्कुल 100% याद करबे कल्लू प्रधान कैसे काम करे यहाँ हमरे साथे। अरे ठीक है प्रधान जी। हाँ। अगर आप कमो अच्छे ढंग से करत रहिए तो पब्लिकियो कमो अच्छा करे, अगले 5 वर्ष में तब चुने। भाई चुनाव देखा, अगला लड़ई के हाथ हमका जीते के हाथ काम करब तब जीतब। नहीं, बिल्कुल सही कहा था प्रधान जी। चलिए फिर। हाँ, चला तोहार काम होइए, जानता है? हाँ प्रधान जी, कराए देंगे, काहे कि अब बेआशा हो चुका रहे, पर आशा आई गई। अरे नाही हो है यार, देखा हम फाइल में रख लीन यार, एका लइके जरूर पहुँचब धड़ाक से हम। प्रधान जी, फाइल में ना रखा, हम तो कहते अपने ऊपर वाली जेबी में रखा। ऊपर वाली में रख लेता यार, ओकर टेंशन न ले, तोहार काम हो रुक जा हमरे मारा। हाँ, नहीं, फाइल में रख देबे ना, सबके खान तू कह देबे भुलाइ गई। नहीं रे, भुलाए वाला काम हमरे पास ना बा। हाँ, तो ठीक है, करा जा प्रधान जी, ठीक। बिल्कुल जा, बेहिचक जा। चल तो प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। जा, समझ में आई जाए। अब किन चकबंदी में तोहार चक कटवाई दी तो समझ में आवे। यो ले बैठा 5-7 बीघा ना। इहे नाली झार दी, तो मोटर चलाई दी, ऊख हमार होइ जाए। काहे कि अब की ऊख हमार झुराई गई। का हो छोटकन, सुने प्रधान की अगर है? हाँ यार भैया, गा तो रहे। प्रधान बड़ी सेवा केहेन राजू, लायन कटोरी में बर्फी दे देन। अरे कच्चे खोवा वाली है, खाए बढ़िया, एक गिलास पानी पिए। और केथा बिना गरे है? अरे यार भैया, जौन ई खेतौनिया के पैसवा ना आवत, हाँ। इहे ऑनलाइन करावे बिना मांगत रहेन कुछ। अरे यार, हम तो सुने जानत हो चकबंदी लावे बिना साइन करावत हा। अरे नहीं यार, पागल हा का तू? ई बतिया सही है, 2-4 दिने से हम सुने, और तोहार जौन खेतवा बा सड़किया पे ना, हाँ, हाँ। ओका तोका उठाए के दूसरे के दे दिए, और तोका दे दिए तिरैया मुही। का बात करता है यार, प्रधान इस तरह कहीं ना सकते। प्रधान बहुत विश्वसनीय मनई है। अरे यार, उनके जौन झुमरिया चमचवा ना है ना, हाँ, हाँ। वह हमका बतावत रहन, तोहरे खेते पे उही के नजरिया है, जान ले। अरे तो उनका हम ना बोटी बोटी भाई देव ढेर उछलिए, बताए देत ही। अक्का हो ई बतावा, हाँ। खेते वाला पैसा प्रधान कैसे तो देवाई है? वो तो ऑनलाइन होत ना दुकान पे। अरे यार, कहेन हम कराए देब ना, हम आके साइन कराए लेन बस। हाँ, उनके पास इतनी टाइम है, ये तो आज यहाँ ऑनलाइन दिन में बैठा रहिए नंबर लगाए। एके मतलब प्रधान गद्दारी करत हा। चकबंदी बिना सबसे साइन करावत हा झूठ बोल के, तबे आटे बेड़ा बर्फी खवावत हा, हमके तो ना खवाए देत हा वैसे। बतिया सही कहत हा यार, वह हमका कबो प्रधान जौन आटे बोलाए ना, ना हमरे दुआरे आएन कबो, आज अचानक कैसे बोलाए लेन यार? अच्छा तू ही बतावा। हाँ। का उ कागजवा पढ़े रहा जौन सैनिया के हा? अरे यार भैया, ये गलती के यार, पढ़े ना है हम। और का तू खतौनी देहा, आधार कार्ड देहा, ऑनलाइन करावे बिना? कुछ ना मांगे नहीं सब यार, कहन बस साइन कइ दे, तुरंत पैसा आवे लागे। हाँ, तू है अटे चकबंदी लावे बिना ना, सबसे साइन करावत हा, ढेर जने होइ जिए, चकबंदी होइ जिए, तो जैसे जो हुआ है वैसे। अरे यार, वो का हम प्रधान से अबहीं मिल के आवत है, जान लिया। लेकिन हमका जिन बताए, दिमाग बताए, बता देता है ना, हमसे वैसे खिलाफ रहत प्रधान हुआ। चला ठीक है, काहे तू भाई पिचाल करबे करत है घूम घूम। पिचाल ना करी, हमका जानकारी बा, हमका वो उल्लू ना बना पिए, ठीक है ना? जेका ना जानकारी रहा, तो वही उल्लू बनावा थी, जैसे तू बिना दिमाग का। ए भाई देखा, ढंग से बोला यार, अब हो ये गलती है, अब हमें दिमाग वाली का बात है? गलती का हो गया, बड़ा खुश रहा तब तो। चला ठीक है भाई, जाई प्रधान के लगे। अबे वो है जुआड़, जाए के ओकर प्रधान से मिल के उकर सकत है, कैंसिल मार सकत है। चला ठीक है, जात है। ए देखा वो प्रधान अपने आप का बड़ा होशियार समझेन, जो ना बर्फी खियाए खमाए, जो ना जमीने हड़पे चला रहे। रुकत बताई थे कहाँ। राह चलेली तो टोकेला सोनार, सैया जी काहे नथिया गड़ौला उधार, सैया जी। अच्छा, मतलब तू हमका सुनावतिया? सोनरऊ ज्यादा बढ़ गए हो तो बताइहैं, उनके किहाँ सामान सुमान लेब छोड़ देब, बता देत ही। अब यह गाना के बोल सुना एक ही, काहे के गढ़ाए उधार। बतावा। रोजे घरवा में फोरेलू कपार धनिया, रोजे घरवा में फोरेलू कपार रनिया, एही बिना नथिया गढ़वले उधार धनिया, एही बिना। समझू कि नहीं? अरे, उ गलती से एक दिन लाग गए रहा एक लोटा, ठीक बा? अरे, लोटा गलती से लाग गए रहन, त केथा बिना लाग गए रहन है? वही बिना, ये जौन पहिने बाटू, यही बिना कबाहट करे रहू। जब टूट गया रहा, तू बनवावत ना रहा तो। कहो प्रधान। हाँ भाई। जवन तू करता अच्छा ना करता, बता देते। अरे बैठो, अरे राजू, बैठा। बैठे ना, हम तोरे दुआरे खड़ो ना हो सकते, हमारे गलत रही तबे चला आए तोहरे किहाँ। अरे का काम गलत होता यार, तो हाँ, वो आवे वाली है भाई, ऑनलाइन करा दी नहीं। घंटा आए, जब जमीनिया रहता हुआ है ना। देखा, होश में बोले, बता देते, प्रधान किहाँ बाट्या। अरे तो जौन आटे हम पब्लिक है, प्रधान के ऊपर चढ़ के ना चिल्ला सकी थी। का बतिया भाई यार? बतिया ये भाई कि जौन आटे हमसे साइन कराए, तू चकबंदी में हमारा चेक उठवा के दूसरे के देवैया है। कवन कहत रहन सारी तोहका? चाहे जे कहे होई, तोसी ना मतलब है, का ई बात सही है कि ना, हाँ या ना में जवाब दे बस हमका। भैया बतिया सही आटे, तोहार चेकौ बदल गए भाई। ऐसे कैसे बदल जाए, बता, बता, तू अबे चकबंदी ना आए बा। भाई हम जौन पेज में साइन किए, उ कागज हमका दे, बता देते हैं। अरे पगला जिन, साइन कर दा, ओका जमा कर दिन, तोहार 63 नंबर चेक कटी है। अरे तो हम उनके बगली है, घेर्राऊ के बगली नरखोरी में। अरे तो होमा नरखोरी में का होत है, ये जौन आटे घास भूसा होत है, और कुछ होत ना होमा। अरे तो 5 बीघा, 7 बीघा जमीन ले अकेले बैठा है, तोहरे बाबा कहाँ से एकर जमीनिया बनाइन है, जवन तोहार जमीनिया है ना, उ हमरे रही पहले, तोहरे बाबा रहे लेखपाल, हमरे बाबा से जौन आ साइन करवाई के, ओकरे बाद लइ ले लप्पा से अपना। प्रधान जान ले, अब तू सीमा के बाहिर होत हा। अरे सीमा के बाहिर ना, हम होइ गए सीमा के बाहिर। जा जौन उखाड़े के उखाड़ ले, समझा? जाए वो, जेका मिले के रही मिल गए। चलता ही ना, ई चकबंदियों पे और तोहरे ऊपर मुकदमा कर देना, दोनों चीज चली जाए, देखा। अरे कैसे मुकदमा कर देबा, बौराई जा है का ई लौंडा हमका लागत। लौंडा ना बौराई गया बा। तो? तू बौराई गया बाट्या। वो कैसे? तू काहे बेईमानी करत है? प्रधानी फिर दोबारा जीते के बा कि नहीं? ओ भैया, ए! कौन जरूरत है सो का चेक लेके दूसरे के दे का तोका? अरे हे, हम माफी मांग लेता है तुरंत हम। हम कहते जैसे ऊ मनई वैसे ऊ मनई, दोनों का होत है ना। हम अपन लिख पढ़ के दे देता ही ओका ना, वापस जाते ही वापस कर दे। सही है, हमें का ध्यान है ना दिन, पता चला वो 5 बिस्सा खेते बिना हम आपन प्रधानी गंवाए दे। हाँ, मान लो ओकर परिवारो लंबा बाटा है। अरे, और के का देह बाटा? हाँ? के का देह बाटा? अरे दाई दी नहीं, ओका तोसी का मतलब है जान के? है मेहरारू ऐसा जाति, मतलब मेहरारू ऐसा ही ना कि उनका बताए देबा, ई चीज बताओ तो एका बताओ जिन, तो अगली जने जइहें कहिहें, "बहिनी क्यों सुनत ना बा?" हमरे ऐसे ऐसे कहत रहे न, लेकिन कहन क्यों से बताऊ जिन, यही बिना हम क्यों से बताई ना यही। एक तरफ बतायो जइहें, एक तरफ कहीं हम क्यों से बताउतियो ना यही। अब प्रधान जी, हाँ। तू का चाहत बाटे, उ तो छोड़ के चला गा, हम तोड़ दी तो का? ना, हम ओके जाते वापस करे कागज।